बहिनी, नई नई शादी भय है, लेकिन देखत ह, आज अबहीं पहिले सबेरे उठ जाए के रहा, तउन अबहीं ले नानी वो देखाए नहीं परी, उठी नहीं है। का जनी का करत हैं, हाँ नहीं तो। का बिटिया, तोर भौजी अबहीं उठी उठी नहीं का? ए अम्मा, हमसे का पूछत ह, उठी उठी कि नहीं उठी? हम उनके कमरा में झाँके गए रही नहीं, हम तो उठेन बर्तन खाँची कुरवा रहा, हम कहन ला माँज धोए डारी आपन, अब चाह पानी जून होए, आवे जौन है बढ़िया नहाए धोए के बनावे आए, तउन अबहीं वो रसोइया में पहुँचबे नहीं भई है, का जनी का करत, हम का जनी का करत है, जागी कि सोवत है, का करत है, हमका का पता। अब यह होबे करी हमरे खियाँ, जागी कि सोवत हैं, सोवे आपन और का, जौन लक्षणवा नैहरे सीखे रही हैं, वह तहिया देखइहैं, का कहूँ दूसर कौनो लक्षण देखइहैं का? है नहीं तो चाह के जून होई गए है। अब ये जौन है पंचे चाह बनाए के पी खाए के आपन माँज धोए के चाही के बर्तन धई दीन जात रहा, आ ये अबहीं जौन है चहिए बनाए के न दे पाई हैं। का होई गए अम्मा, काहे सबेरे सबेरे मार बर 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 लगाए हो? का बेटवा, तुमका नहीं देखात है कि चाय पानी के जून भा है? अपने मेहरारू से कह देते जाउती उठ के चाय पानी बनौती आए। आए, अब गाँव के को मेहरारू आई जाए, द्वारे मुहारे देखत हियाँ अबहीं पतोहिया सोते है, यह मेर के घरे होत है। अच्छा अम्मा, जाए दे, आज पहिला दिन आए, जौन है दियार होई गए होई, जाए दियो अपन। हाँ, नहीं तो आए रही, हमें नहाए धोए तैयार होई चुकी है, आए रही। आई गई महारानी उठ के, बच्चा मड़िए भर हमका लागत उज्जर है, कहूँ सहूर वहूर नहीं है। देखत है कस खड़ी है मूड़ खोले, ई नहीं लाऊ सास आई, गोड़ वोड़ धई ले, खड़ी है आपन बढ़िया सुंदर मर्द के पीछे, है नहीं तो। जा दुल्हन, चाय वाय बनाए लाओ, जाए के सबके ताई चाय बनाए लाओ आपन, आ कुछ पकौड़ी सकौड़ी बनाए लियो। ए सासू अम्मा, हमका तो कुछ बनावे उनावे नहीं आवत है, चहियो बनावे नहीं आवत है। घरे हम कुछ करत वरत नाई रहन है। का कहे दुलहिन? तोहे कुछ बनावे चुनावे नहीं आवत है? तो तुम्हारी महतारी इतना बड़ा झूठ काहे का हमसे बोली कि हमरे बिटिया के सब कुछ आवत है, जौन तुम कहियो तौन हमारी बिटिया कमवा के दी झट से। ई अब तुम का बोलत है? हाँ, हम सही कहित है सासू अम्मा, हमें कुछ बनावे चुनावे नहीं आवत है। जौन हमरे बड़कई दीदी रही मोटकी, वही बनावत ही नहीं, हमें सब कुछ वही टहल पूरा करत रही, हम कुछ नहीं करत रहिन है। जौन है हमका पनियो खौलावे नहीं आवत, उबाले नहीं आवत है सासू अम्मा, तो हम चाय कैसे बनाए लउबे? तब का तुम्हारी अम्मा तो कहिन रहा ब्याहे के समय कि हमारी बिटिया तो सब कुछ जानत है करे, ई तो नहीं बताइन है कि का चाय पानी बनावे नहीं आवत है। दादा हो दादा, इतना झूठ बोल के ब्याह कराए दीन गए है। हमरे एक्के बेटवा, ऊके बदिया इतना झूठ बोल के ब्याह कराए दीन, जौन तुम्हारी महतारी। हे सासू अम्मा, हम का करी, हमका कुछ नहीं पता रहा है। सही में हमका कुछ बनावे नहीं आवत है। हम झूठ नहीं बोलित है सासू अम्मा हो। का रे, जब अकेले मिलन है बतुआन रहेन, तब तो कहिस हमका सब कुछ बनावे आवत है। जौन तुम कहिया, जौन खइहा, तौन हम बनाए दीन करबे। तो उ कुल का रहा है? तुम्हारी महतारी झूठ बोले रही हैं, तो तुमहू काहे का झूठ बोली दिहो, हैं? हे जी, हमका ना कुछ बोला कहा, अम्मा हमरे कहे रही हमें कि जब पूछिए तो कहि दिहो हमका कुल बनावे चुनावे आवत है, जौन हवे। और हमका कुछ नहीं आवत, हम पनियो नहीं गरमाए सकित, खौलाए सकित है। चाय खाना का तो बड़ी बात दूर है। यह लियो, अब देखो दादा, चलो, अब इनहू के बैठाए के हमहिन बनाई खवाई। हमरे बस के तो नाई है दादा, यह मेर करब। हे नहीं तो, का जानी का तुम पंचे देखे गए, का जानी का इनकी महतारी कहि दी, आ तुम पंचे मान ली हो, जौन है। हो देखो, इनका तो पनिया गरमावे बतौती नहीं आवत, खाना पानी, चाय पानी तो बहुत दूर का बात है। अब का होई अम्मा? अब का होए का? इनका हियाँ से भगाओ, हमका इनके मेहरारू नहीं चाही। अतने दिन से हमार बहिनी काम करती रही है। हाँ, सोचन कि हमार बियाह गौन होइ जाई तो हमार बहिनी का आराम होइ जाई। हो देखो, इनका तो पनिया गरमावे नहीं आवत, हमका नहीं जरूरत है। ठीक है, एक काम करो, आपन जौन है झोरा झंडी तैयार करो और चली तुम्हारे घरे छोड़ के। हमका दान दहेज नहीं चाहत रहा, हमका जौन है मेहरारू चाह रहा, जौन कि घर के हमरे काम कर पावत, हमरे अम्मा का सेवा पानी कर पावत। अगर वो मेहरारू नौकरी चाकरी करत होते तब्बो चलत हमरे ताई, ठीक है, लेकिन घर के काम तब्बो ओका करे के पड़त। हम कामे धामे से ना मिनहा करित, बहिरे के काम करे से और न घरहिन के काम करे के, समझ्यो? और तुमका तो हियाँ चाह बनावे नहीं आवत, हम तुम्हारे हियाँ कोनो जरूरतो नहीं है। तुमका हियाँ बैठाए को ना खवाए पाई, तुम्हार नैहर ना आए, ठीक है, ससुराल आए, और हियाँ तुमका काम करे के पड़ी, समझ्यो? और तुमका तो कुछ होते नहीं। एक काम करो, अपन बैग वैग तैयार करो, हम लेके चली, छोड़ के आई तो है। ए जी, हमका माफ कर दियो। हम कैसे चली जाई अपने घरे? हमरे अम्मा बाबू का कितनी बेइज्जती होए, बताओ भला। माफ कर दिया हमका, हम ये कुल सीख लिया बे। वो बच्चे से हम सीख लिया, बच्चे हमका सिखाई दिया है। हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हम झूठ बोले ना है। गलती नाहीं होइ गए है, तुम तुम्हार महतारी इनका कुल जान के करती गई है, जान के, समझो। ई गलती वलती ना है कि गलती होइ गए है, माफ कइ दीन जाए। जाओ, अबहीं ले अपने घरे तो नहीं तुम सहूर सीख पाई, काहे तुम्हार एक ठो सौतेल बहिन रही है, उ सगरी टहल करत रही। सहूर सीखिन नहीं पायो, करिन नहीं पायो करे आगे। जौन हवे तोहार महतारी तो वही से सगरी टहल करवावत रही है, तुमसे तो करवावत नहीं रही है। काहे तुम भाई अपने माई के बिटिया रही हो ना, यही के मारा। आ चली जा चुपाई मार के, हियाँ कौनो तुम्हार ठिकाना नहीं। हम अपने बेटवा का दूसर बियाह कइ द्याबे। आ जौन दान दहेज तुम्हरे माई दिहिन है, ओका कुल हम वापिस कइ द्याब। धरा है वैसे कुल, हम एक्को हाथ नहीं लगाएन रहे उमहन कौनो चीजी मा, समझियो? चलो, चलो, अभी रोवे धोवे वाला काम अपने जान नैहरे बैठ के करे जाए, हियाँ कौनो जरूरत नहीं है, ठीक है? हियाँ तुम्हार कौनो जरूरते नहीं है, आ हियाँ रो धो वाला काम ना करो। अगर ये अपने अम्मा से कहन रहा है कि झूठ ना बोला अम्मा हो, बताए दियो हमका कुछ बनावे चुनावे नहीं आवे, लेकिन हमारी अम्मा कहाँ कहाँ माने वाली हैं, हमेशा हमका झूठे बोले सिखाइन। अब का करी, हमार जिंदगी तो बर्बाद होइ गए दादा। अरे हमारी मैया हो, अब का करबे हम, हुआँ का जाबे, कौन मुँह लइके जाई, हुआँ का कही सब हमका। ठीक है अम्मा, हम जाई इनका छोड़ के आइत है, ठीक है? हाँ जा बेटवा, छोड़ के आओ, इनका हियाँ कौनो जरूरत नहीं है, ठीक है? नानी कहूँ का आई है, बताओ भला, इनका चाह बनावे नहीं आवत है। दादा हो दादा, गजबे हमारी बिटिया एकदम से। लियो, आई गयो अपने नैहरे, अब यहीं रहियो आपन, ठीक है? हमरे हियाँ आवे कौनो जरूरत नहीं है तुमका। अरे बिटिया, तुम हियाँ, ई का होई गवा है, जौन है? अरे कुछ नहीं गवा है बूढ़ा, आपन बिटिया अपने लगे रखो, झूठ बोल के बियाह कराए दियत गयो, अपना तो झूठ बोलबे भाई, बिटिया झूठ बोलवाए दिहो, कहे इनका सब कुछ बनावे खवावे आवत है, आ इनका चाही बनावे नहीं आवत, पानी गरमावे नहीं आवत है, बताओ ले हाल। हे अम्मा, हमारी जिंदगी बर्बाद होइ गए अम्मा। अब का करी अम्मा, हमका हियाँ छोड़ के चला जइहैं, हमका कब्बो ना लइके जइहैं अम्मा, हमका तो कुछ बनावे चुनावे नहीं आवत है। तुमसे कहन रहे अम्मा, अब झूठ ना बोलो, सगरी पोल पट्टी हुआँ खुलि जाए, लेकिन तुम कहे नहीं बिटिया कुछ ना होई। अब का करी अम्मा, कहे हम बहुत दान दहेज देते अम्मा, इनका सबका रुपया पैसा दान दहेज के तनिका लालच नहीं रहा है। का बताई बिटिया, हम तो जानेन रहे कुल नीक से तुम्हार करित है, बढ़िया तना देत लेत है। इनके सबके मुँह बंद रहे, किंचा घर के टहलिन तो नहीं आवत रहा तुमका, और का उ कमी रह गए रहा है? हाँ, नहीं तो। अब आपन बिटिया अपने लगे राख्यो, जब सहूर सिखाए होए तो पठाई दिहा, और नहीं तो कौनो जरूरत नहीं है। तलाक के पेपर भेजवा द्याबे, दस्तखत कइ देहैं आपन, छुट्टी अपने जन है राही रहे, हम अपने राही रही, समझा? हमका यस मेहरारू नहीं चाहत रहा, पढ़े लिखे रही, नौकरी चाकरी करती, तब हमका हमरे घर के काम करे के जरूरत रहा इनका, समझ्यो? आ इनका कौनो कामे नहीं आवत करे का, तेकरे मारा हम जौन है नहीं राख सकी थे इनका अपने हियाँ, बताए दीत है। लिया बूढ़ा, जब कहत रहन उनका सहूर सिखाओ, खाना पानी बनवावे सिखाओ, तब तुम हम कहिन, हम के लियात ढौआ लियात रही हवे, जौन कहतू रही कि जौन हमारी बिटिया खाना पानी बनाई, लिया देख लियो का भवा, हैं? गई, तुरंते आयु गई, खाना पानी बनाए तो सहूर नहीं तो केउ घरे बसर नहीं, तुम्हरे न घरे रहा है, तुम महतारी रही हो ना, एक ठो फोकट के नौकरानी पाए रही है, सौतेल बिटिया पाए रही, एक ठो अपन उ करते रही है, तुमका कौन जरूरत रहा अपने बिटिया से काम करवा? हम तो कह रहे तो तुम्हें काने तरे जू नहीं रियांगत रहा, लिया भुआ बैठा माई बिटिया, बड़ी नीक बनी के। हे बुढ़ऊ, ज्यादा बोले ना, वो मनहूस के घर में नाम ही ना लिहो, बताए दीत। वही के वजह से ई कुल होत है, ई जाने रहे, वही के वजह से होत है। है नाही तो, नहीं अपने बिटिया के तना दिहन लिहन रहे, कहे का जे हमेर हुआबे करत। है नाही तो, उन मोटका का नाम घौला रहा, कहिया लिहा ना बताए दीत है, अब यह जाने रहे। हे अम्मा, अब तो दीदी का कुआसा बंद कइ दियो। दीदी की महन कौन गलती है अम्मा? जब हमका कौनो चीजे सहूर गुण नहीं सिखायो है, तो महन दीदी का कौन गलती है? हमरो गलती महन है अम्मा, महन दीदी की गलती नहीं है, समझे? वो अब का करे, वो तो हमरे लगे फोनो नहीं करे रही हमें, हम तो अपन नंबरो नहीं दिए रहे अम्मा। जौन उनका तुम एतना बोलत कुआसत हो। बप्पा कहत हन, सहिए कहत है। हम जब सीखे होइत कुल चीजिया तो काहे के हमरे साथे हुआ तो? अबहे बूढ़ा तुम्हार आँख नहीं खुली है, हैं? अबहे हमरे बिटिया के तुम दोष दियात है। उ तो जब से चली गए तब से फोनो नहीं करत है, ना तुम्हरे लगे फोन करे मिनहा कइ दिहु रहे, ना तुम्हरे बिटिया लगे फोन कइ के हाल चाल लिहिस कबो, तो उ का मनहूसियत फैलाए दिहिस, हैं? इनके जिंदगी में तुम अपने बिटिया के जिंदगी बर्बाद करे हो बूढ़ा, तुम ई जाने रहे हो। अब न रहबै हम जिंदा, का करब जिंदा रहि के, कौन मेर जिंदगी हमार है दादा। हाँ, नहीं तो कब्बो कौनो चीजिया सीखे नहीं, अपने सुंदरता, अपने वही घमंड में रहि गएन। हे बिटिया, बिटिया, हे बिटिया, अरे हमारी मैया हो, हमारी बिटिया कहूँ कुछ कदम न उठा लिया उल्टा सीधा। अरे दादा हो, जाओ देखी जाए के ददई, का करी बहिनी, कुछ समझन में नहीं आवत है। एतना एतना कुल उ कई डारिन है, ओकरे बदिया हमरे बिटिया के दोष दियात है। बूढ़ा कहूँ का, का कही अब, नहीं तो तुमका हम मार के भगाई दिए तो, है नहीं तो सभे बिहाई कहे कि आपन गर्ज निबुक गए तो मेहररुआ के मार के भगाई दिहिन, नहीं तुमका हम खदियर दिए तो 1 मिनट रहे न दिए तो। ए सासू अम्मा, खाना का बनाई, बता दे, चली बना ली चले। अरे दुलहिन, अतने दिन तुमका बच्चा आए होइ गए है, जा अपने मन से जौन मन कहा तौन बनाइ लीन करा, हाँ, नाहीं तो न हम कुछ बोले कहे जाबे, न बेटउआ हमार कुछ बोले कहे जात है। जा बच्चा, जौन मन कहा तौन बनाइ लिया बिटिया, हाँ, नाहीं तो काहे महन पूछे आवत है ब्यार ब्यार। लेकिन तब्बो सासू अम्मा, आप हमसे बड़ी हो, आप घरे हो, तो काहे का ना पूछी? सबका पसंद का खाना बने के चाही ना। जौन कहबो खावत जाई हो, तौन हम बनाए डारब। बताइ दिया, हम चली बनाए ली, चले सासू अम्मा। लियो बेटौना आइ गा है, वही से पूछ लियो, का खाए पिए वह बनाए डारो जाए के। हाँ, नाहीं तो तुम तो और परेशान कइ डारत है बिटिया। अपने मन का बनाए चुनाए डारे चाही, जौन मन कहे तौन। जौन बनइहे तौन सब खाए लीन करे, कोनो हियाँ अलग अलग पसंद नहीं सबके दिया खाए खाए। हे जी, खाना का बनाई, का खात जाई हो? जौन खात जा तौन बनाई डारी चल के। अरे यार, जौन बनाई दिया है तुम तौन हम पंचे खाए लियाबे। काहे के तना ज्यादा तुम खाना ताई परेशान रहत हो, सबके पसंद के बनावे खातिर। जौन बन जाई तौन सब खाए ली, ठीक है? ज्यादा परेशान ना हुआ करो। तुम नूनो रोटी बनाए के दे दिया, वह सब खाए ली। खिचड़ी बनाए के दे दिया, वह सब खाए ली। और नवा बनाई है तब कौनो बात नहीं है, जानियो? इतना ज्यादा ना परेशान हुआ करो। देखी केहू का फोन आवत है। हेलो बिटिया। हाँ बप्पा नमस्ते, और का हाल चाल बप्पा? आज बड़े दिन के बाद फोन कर्यो है। अरे बिटिया का बताई, बहुत गजब होइ गए कुल। दादा का कही बिटिया का समझन में नहीं आवत है। तुम्हरे पूजा बहिनी के का होइ गा बप्पा? पूजा के का होइ गा? सब ठीक तो है ना बप्पा? का बात है बप्पा, साफ साफ बताओ ना। अरे बिटिया का बताई, दामाद लाए हैं पूजा का घरे छोड़ि गए हैं, कहत अब लाइन न जाबे, कहत इनके जब चाय पानी खाना पानी कुछ बनावे नहीं आवत है तो इनका हम का करे के लइके जाबे? जौन दान दहेज दीन गए रहे बिटिया तौन सब वैसे रखे रहे, सब कुल वैसे लाके लौटार दीन है, कुछ नाहीं करे हैं। कहा रहे तलाक के कागज भिजवा देबे, तलाक दे दिया है अपन, बस छुट्टी है अब। ई काहे का बप्पा, ऐसे कैसे होइ सकत है? अरे अबहीं नहीं आवत है तो का हरदम बनाई? अब उनके खियाँ गए रहे, सिखाई दियत जाए आपन, बनावे चुनावे लगी हैं। ये मेर को थोड़ा हुआ थे बप्पा। अब हम का करी बप्पा, बताओ, जौन कहा तौन हम करी, आप जौन कहा तौन। का बताई बिटिया, तुम्हारे महतारी तो जनते है अपने आदतिया कौन मेर है। पूजा के तो दिमाग ठिकाने आई गए है, वो तो अब तुमका नहीं गलत मानत है, लेकिन महतारी तुम्हारा वही करत है। बिटिया जाए के एकदम पूजा के ससुरे बात कह के देखते हैं उनसे सबसे, देखो का कहत हैं। ठीक है बप्पा, हम जाए के बात करित है उनके ससुरे पूजा के, जौन है मनाइब, हाथ गोड़ जोड़ब, कहि देबे भाई, समझाइब, और का कह सकित है बप्पा हो। चलो ठीक है बप्पा, रखित है, जाए कुछ बनाए दीजिए, अभी हम खाना वाना नहीं बनाए हन, नहीं तो हमरे सासू अम्मा मोसे भूखी रह जाई, हम हुआँ चली जाबे तो। ठीक है बप्पा। का भा दुलहिन, तोरे बप्पा का कहत रहे, का भा तुम्हरे बहिनी के? हे सासू अम्मा, का बताई तुमसे, पूजा के घर वाले उनका लेके हुआँ के आए नैहरे जाए के, छोड़ दीन उनका, कहा तलाक दे दिया बे। हमरे पूजा बहिनी के जिंदगी बर्बाद होइ जाए सासू अम्मा हो। कुछ समझन में नहीं आवत, अब का करी, बप्पा बहुत परेशान है। ई काहे का दुलहिन? ऐसन का बात होइ गए कि ये इतनी जल्दी तलाक दिए के करे लागे सब जने? का बात है दुलहिन? हे सासू अम्मा, घरे हम टहल करत रहन सगरी। पूजा बहिनी हमरे पढ़ल लिखत रही हैं, तो कोनो काम बूत वो करत नहीं रही घर के। अब बियाह गौन होइ गए, ससुरे गई, तब हुआँ भाई तो करहिन के परे, कुछ न कुछ तो करहिन के परे, तो इनका चाय पानी बनावे नहीं आवत है कुछ। वही के मारा जानो सब जने कहन के हमका कोनो जरूरत नहीं तिनके बिटिया के, जौन हवे ले जाए इनका कया इनके नैहरे, जब सीख लिहा तब लेके अउबे, नहीं तो तलाक दे दिया बे। का करी सासू अम्मा, जाई बात करी जाई के, का करी, कुछ समझन में नहीं। बप्पा कहन जाए के बिटिया तुमहिन बात करो जाए के उनके ससुरिया में, तो जस कहा सासू अम्मा तस करी हम। अरे दुलहिन, इमहन कहे वाली कौन, पूछे वाली कौन बात है बच्चा? हाँ, नाही तो बिटिया के जिंदगी आए बर्बाद होइ जाई, यह मेर तो फिर जौन हवे नहीं सही बात है। जा, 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 बात करो जाई के, तुम्हरे बप्पा कहा थे तो जा बात करो जाई के, ठीक है? हियाँ के तुम टेंशन न लियो, खाना पानी हम बनाई खा लिया कुछ जौन मन कही तौन, जौन है जाओ, जा चली जाओ, बेटौनो चला जाए साथे तुम्हरे, तो दोनों जने चली जाओ, ठीक है? ठीक है सासू अम्मा, तो खाना कुछ बने जरूर लिहे सासू अम्मा, खाए लिहो, वैसे ना रहो ना, हम बहुत पछताबे फिर कि हमरे अम्मा भूखी रह गई रहे, हम चली गए रहन वैसे छोड़ के, जौन है बने खा लिहो सासू अम्मा हो। हाँ, हाँ, ठीक है बच्चा, तुम जाओ, हम बनाए खा लियाबे, हमार टेंशन न लियो तुम, ठीक है? हम कुछ अपन बनाए खा लियाबे, नहीं दुइ ठो रोटी पोए लियाबे, अपन नून मिर्चा बूक लियाबे, वही से खा लियाबे, तुम जाओ लेकिन, ठीक है? हाँ, नहीं तो यहू मेर कहूँ हाथ है, अरे नहीं आवत है तो वो पंचे सिखाई दिए अपन, ई को थोरो हाथ है कि बस छूटी छूटा होइ जाए। चलो जी, चलो तैयार होइ जा, चलो, चलो साथे किन चल है, हमरे पूजा बहिनी के जिंदगी का सवाल है। दादा हो दादा, इतना तना हमरे पतोहे साथे, इतना तना सब जनी बेकार करी हैं ई बिटिया के साथे, लेकिन देखत ह कितनी जल्दी परेशान होइ गया हमार पतोहिया अपने बहिनी खातिर, है नाहीं तो। हे अम्मा, अब जौन है भैया के बियाह कहूँ देखा अपन, हैं, तलाक वलाक बाद में हुआ करे। हाँ बिटिया, बतिया तो सहिए कहत हो, तलाक के चक्कर में बैठी रहा जावा करे, तो कहूँ बियाह वाह न होए फिर जल्दी से। चाची नमस्ते। नमस्ते बहिनी, लेकिन हम चिन्हन नहीं तुमका, तुम को आओ बहिनी? अरे चाची, हम पूजा के बहिन बड़ी वाली आन। अच्छा अच्छा बिटिया, तुम आओ बैठो ही, आओ बैठो बिटिया, जौन है, और कहा हाल चाल, हियाँ कैसे? हे चाची, हम जौन है अपने अम्मा के पूजा बहिनी के तरफ से माफी मांगे हैं, जौन सब जनी आप सबसे झूठ बोले रही ओकरे लिए। अरे बिटिया, माफी मांगे कौन जरूरत है तुमका, नाहीं तो जौन है, अब झूठ तो उनका पंचन का नहीं बोले के रहा, गलती तो सब जनी करबे भई हैं, लेकिन देखत हो एको दाईं इतने दिन होई गवा, न तुम्हारी बहिनी फोन करिन, न तुम्हारी महतारी फोन करिन, जौन हवे कि एको दाईं बात करे हुए, कौनो चीज करे हुए। हे चाची, हम तुमसे सबसे हाथ जोड़ के कहित है, हमरे पूजा बहिनी का तलाक न दियो। का है ना, हम बड़ी रहन उनसे, तो हम घर के टहल वहल करत रहिन है, और पढ़त लिखत रही है, तो हम कब्बो उनसे कहबो नहीं बहन करे का चाची, जो कहबो करें करे का, तो हम मिनहा कह दिया। तो हम कहन बच्ची, हम वहाँ न वही करित है, अपन तुम अपने ससुरे जाए तो करे जाए के, हुआँ तो करहिन के परे तुमका, हाँ नाहीं तो वही में चाची कौनो चीजिया सीख नहीं पाई हैं। और ये सुनाई है कि पूजा बहिनी हमार बहुत बेकार हैं, बस खाली घर के टहल नहीं आवत है, लेकिन यहाँ है कि जब बताई जाए तो तुरंत सीखियो ले हैं हर चीजिया। चाची हो माफ कइ दियो, जौन हवे अब पूजा बहिनी के हमरे तलाक न दियो। बहुत नीक हैं, बहुत अच्छी पतोह साबित हुई हैं वह तुम्हरे घर का, यह जान लियो। हे भौजी, लेकिन चाह बनावे नहीं आवत है उनका, तो जौन कैसे ही मान लीन जाए कि उन्हें कोनो चीज सिखाए बताई जाए तो वह तुरंते कइ लिया है। आप वही घर में देखो सगरी टहल करत रही हो तो आपका आवत है हर चीज, और जैसन आप हो वही में लगबो नहीं करत है वह, ठीक है? नहीं बच्ची, ऐसन कौनो बात नहीं है। जौन है, एक बार मौका दे के देखो। सभे नहीं जरूरी रहत है चाची कि हर इंसान अपने महतारी के पेटन से कुल चीजें सीख के आवत है। बहुत चीजें सब नैहरे सीखत हैं, बहुत ससुरे जात हुआँ सास, नंद, जेठान सब सिखावत बतावत हैं। हुआँ के तौर तरीका आपे तो बतैबो चाची, हियाँ के तौर तरीका हर चीज, तब तो हमार बहिनिया सीखे के पाए। जौन है चाची हो, एह मेर ना करो, हमरे बहिनी के तलाक न दियो। वैसे बिटिया, बतिया तो तुम सही कहत हो, हमहू पंचे एक्को मौका नहीं दिहन उनका, कुछ बताई सो सिखाई तो भाई तब तो अउबे करबे करत, पढ़त लिखत रही, पढ़ते लिखत बियाह गौन होई गवा, तो कहाँ से जौन है सीखे के मौका मिला होए उनका। बात तो तुम सही कहत हो बिटिया, गलती तो हमरा सबके है। हे बेटवा, देखा फोन कई के बुला लिया, पूजा का जौन हवे ले आओ जाए के अपन, नहीं तो फोन कई दे चली आवे। सही बात है, ई बिटिया बिल्कुल सही कहत है, पहले ओका सिखावा जाए तब तो सीखे, जरूरी नहीं रहत हर चीजिया सब नैहरन से सीख के आवत है। हाँ, नहीं तो हमहू अपने बिटिया के केतना चीज सिखाइत है, लेकिन काल का जौन हवे ससुरे अपने जाए तो कोनो जरूरी नहीं कि हर चीजिया यहीं के हुआँ चले, बदली सकत है, तो ओहू का तो बतइहे करिहे सब जने। हे चाची, फोन करे कोनो जरूरत नहीं है, हम फोन करके अम्मा का पूजा का बुलाए लिहे हन, अउते होइहे सब जनी। हे समधिन, माफ कइ दिया हमका, बहुत बड़ी गलती होई गई, झूठ बोलन तुमसे, बस माफ कइ दिया कौनी मेर कइ के, हम फिर अपने बिटिया के सब कुछ सिखाए दिया, अब तो पठौबे। का कहे समधिन, तुम अपने बिटिया का सिखाए दिया है? तुम अपने बिटिया का सिखाए दिया, हम ना सिखाए पउबे अपने पतोहे कहिया का खाना पानी बनावे का तौर तरीका और हर चीजिया का? तुमका सिखावे कोनो जरूरत नहीं हवे समधिन। तुम्हार भाई बड़की बिटिया जौन है आई हमका समझाइस, हमार जौन हवे मन प्रसन्न होइगा जान लियो के बात से, और जौन कहा तू सही कहत है, यह जान लियो। हे सासू अम्मा, जौन जौन कहियो तौन तौन हम सीख लेबे, तौन तौन करबे, लेकिन हमका कब्बो घर से न निकारे, हमका तलाक न देहे कब्बो कहि दियो। अरे दुलहिन, कई भी तो बात करत हो, अब हमें ना होई। बहुत किस्मतदार है तुम महतारी बिटिया, यह जान लियो। तुम इतनी किस्मतदार है कि तुम्हरे पास इतनी नीक बड़ी बहिन है। समधिन, तुम इतनी किस्मत वाली है कि तुम्हरे पास इतनी नीक बिटिया है, यह जान लियो। हाँ, नहीं तो बहुत अच्छे, बहुत कायदे से बात करत है तुम्हार बड़की बिटिया, जौन है मन एकदम खुश होइगा, यह जान लियो तुम। हे बिटिया, माफ कइ दिया हमका। हाँ, पूजा के आगे कब्बो तुमका अपन नहीं मानेन बच्चा, हम माफ कइ दिया हमका, हमार बिटिया, माफ कइ दिया, यह मेर कब्बो न होई। हे अम्मा, तुम माफी हमसे न मांगो अम्मा हो, तुम कब्बो गलत नाई करियो, हमरे साथे कुछ गलत नाई करियो है। कम से कम डांटत बोलत रहे तो हमका कुछ चीज आवत तो रहा, काम करत तो रहन हवे अम्मा। जना डटतू बोलतू तो हम काम कुछ ना करित। हमका बहुत नीक संस्कार सहूर सिखाए है अम्मा हो, हमसे माफी ना मांगो। कम से कम आज हमका बिटिया कहि के बुलाए हुआ हमरे लिए बहुत है अम्मा। जौन है, माफी ना मांगो अम्मा, हमका एक दाईं और बिटिया कहि के बुलाए दियो बस खाली। ना रो बिटिया, ना रो हमार बच्चा हो। कब्बो तुमका अपन बिटिया नहीं माने, लेकिन तू हमरे लिए बिटिया से बढ़ के रहे हो हमार बिटिया। ना रो, अब तुमका कब्बो दुख तकलीफ ना होए, नैहरे अपने जहाँ जस तुम आ जाए सकत हो बिटिया। अब तुम्हारा हम वैसे बर विदाई करे करबे जैसे अपने पूजा के करे ना है। रो ना बिटिया हो। हे अम्मा, तू ना रो, हमका कुछ ना चाहिए अम्मा, हमका तुमसे कब्बो कौनो शिकायत नहीं रहा है, खाली तुम हमका अपने दई बिटिया मुँह से गोहराए देतू, वह हमरे लिए बहुत रहा। आज बिटिया कह दिया, हम समझ लियो धन्य होइ गए अम्मा हो। बहुत यह सुने खातिर हमेशा हम तरसत रहेन कि तू हमका कब्बो बिटिया कहि के गोहराए दियो। आज गोहराए दिहू अम्मा, हमरे लिए वह बहुत है, हमका कुछ तुमसे नहीं चाहिए और कब्बो कौनो शिकायत नहीं है अम्मा तुमसे अब। हे दीदी, हमहू का माफ कइ दियो। हरदम तुमका मनहूस कुलूका बनावत रहेन, लेकिन माफ कइ दियो दीदी। हमार घर उजड़ा रहा, तुहिन बसाए दियो फिर से दीदी, माफ कइ दियो हमका। ना रो पूजा, बहनी हो तुम्हार छोट, ऐसे कैसे तुम्हार घर उजड़े दीत, ऐसे कैसे तुम्हार जिंदगी बर्बाद करे दीत है? हमसे जौन होइ सकत तौन हम करबे करित बहनी, और जौन होइ सकी तौन हमेशा हम तुम्हारे लिए करबे जौन है। माफी ना मांगो, तो हमार छोट बहिन हो, ठीक है?